का रे गोबरा सारे, पढ़े काहे नहीं गए रे? हम ना जाब पढ़े ओढ़े। ई कापी किताब साले खरीद के लायन हा, धइ दिहन हा, कहाँ से रुपया आवा रहा? तू लेके आयो रहा। तब तू लेके आ रहा, तब काहे नहीं जात हो? इतना फीस पकड़ जमा किहन। हम ना जाबो, मोबाइल लेके हम्मै दियो। मोबाइल चुआदा हो, मोबाइल लेके दी, कहाँ पाई पैसा मोबाइल लेके दी? हम ना जानी, हमें कहूँ चाही। कहूँ चाही? हाँ। तोहार भाई पढ़े लिखे क उमर है कि मोबाइल चलावे क उमर है, हमें बताओ। हम मोबाइल चलाइब, रील बनाइब। कस रील? जौन कुल बनावत है, नाचत है। नाचत है? हाँ। अरे सार, जेकर सकल सूरत नीक रहत है, जे नाचत है। तो हम ना नीक लागी? खजुही का मुँह है सारे, तोर मुँह नीक लागत है, लम्बा मुँह है, कुकुर घर रे। हमें चाही, हम ना जानी तो कुछ। तब मने कहाँ जाई, खेत बेच के तोहे मोबाइल लाइ दी? तब उनके मौसी से बात करो, वैसे देखो का पता ऐसे चार पैसा रीते मिल जाए। नात बात में चली इज्जत घटाई आपन। हमें चाही, हम ना जाए, हम ना तो पढ़े ओढ़े ना जाबे। तू हमार जहाँ तक चली नाक कटाए देबो साले, तुहे खाती हमें देखो कहाँ तक जाए आवे पड़े। जाओ लेके आओ, हमें मोबाइल चाही ना, हम ना जाब कहूँ। पैदा भे रहा तब तू जाना ना, तू अड़बन ठहरबा साले। बहुत हरामी लड़का है हमार, मानी ना सार। अब मोबाइल लेके देही परी हमें लागत है। फोन लगाई कंते होई के साढ़ू भाई लगा, देखी अगर जुगाड़ में होए दे देते तो ठीक रहा। हेलो। हेलो। जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। और का हाल? बहुत बढ़िया हाल चाल, आपन सुनाओ। ठीक है हमरो। अच्छा, अच्छा। और सढ़ुआइन का का हाल है हो? अरे उनके तो एकदम हमेशा फिट रहत है भैया, उनके में काहे बात है? नहीं, नहीं, ढेर दिन हो गए बतवाने नहीं, फोनवा नहीं लागत है। ना, इसी में बदल दिया। अच्छा, अच्छा। तो चलो कोनो बात ना है, लड़िकवा का रहा गोबरा हो, एक ठो मोबाइल चाह रहा भैया, कोनो जुगाड़ लगाओ तो दे देते हो। तो लई दियो, लड़का जवान हो गया, चार आदमी देखा था तो ओकर नाई मन का था, लई ना देतो तब। अरे अब तू साढ़ू हो भाई बराबर हो, कहाँ स्थिति कमजोर है, नाई नवा लिए भरे है भाई, कहूँ तोहरे गाँव में कहत कि कुल मिलत है यहाँ बाहर में। अच्छा, वो बतिया आए रहत, एक गवा है हमें लागत। हाँ, अब उ गए रहा, 15 रोज रहा, कुल चाल ढंग देख आवा। अब जीव काट का है, पढ़े नहीं जात है। तब एक काम करो। हाँ। वका लइके ही हाँ। चला आओ। अब आओ तुम्हें सस्ता से सस्ता आईफोन, अल्ट्रा और जितना होत है आओ। हाँ। ढउआ भर मोबाइल लिखवाई दी। तो गोबरक लावे के परी हो? हाँ? गोबरक लेके आई? अब भाई तहार मना लाओ चाहे ना लाओ। ठीक है, और का, ठीक है। आओ जल्दी तब। ठीक। पाए लागी मौसिया। जियो, जियो। और? बढ़िया है। जय राम। जय राम साढ़ू भाई, और का हाल? बढ़िया है। कहा हलिया? ठीक है हलिया। कल यहाँ फोन के सारी बात बतइबे किहन ना तोहे। हाँ, वो तो बताया रहा। तब उहइ खतिया आयन। ई गोबरा जीव काट का है, तमाम रुपये कापी किताब लाए। अच्छा। छगड़ी बेच के फीस जमा किहन, ओके जौन हुआ था स्कूल वाला। अच्छा। और हरामी वो प्रिंसिपल है, रोज फोन पे ले रहा है, वो आया घरे बतावत है। तो काहे नहीं जाते पढ़े हो? काहे नहीं पढ़े जात है? कहत है कि जानी का बाबू कि कुल लड़कवे हमरे स्कूल में रील बनावत है, रील का हुए? अच्छा, मुजरा करबे नहीं? हाँ। ई मुजरा का हुआ हो? हुआ था, मुजरा हुआ था। पहले जौन कुल राजा महाराजा मतलब देखत नाई रहे, कोठा ओठा जाए के, वही का मुजरा कहा जात है। अच्छा, जौन मेहररुए नाचत हैं? यह मतलब, तब्बे ई सार मने मन गांठे, हम्मे कौनो बात नाई बताई। वह इहो करा चाहत है, फेमस हुआ चाहत है। यह मोबाइलिया होए तो? अरे, ई नाई होए, लबर लबर करत हो, ई तो हमार मोबाइलिया होए। तो क्या चाही रे? जैसे मुजरवे करबे कि कोनो जानकारी देबे कि कॉमेडी की ब्लॉग बनेबे, वो हिसाब से मोबाइल खरीदवाई दी तनिका। मुजरवे ठीक परी ना बप्पा? अब तू जानो, हम का जानी मुजरा मजरी। मुजरवे करब। मुजरा करी। तो ठीक है, मुजरा करें। कहो तो बलाई। के का? के का? अपने चेलवा कहीं। रंग रंग के मोबाइल धरे हैं। तब ठीक है, बुलाओ। देखो मौसी, आईफोन दिवाई दियो। आईफोनवा अल्ट्रावा दूनो रहा। हाँ। कल ही बिकाई गए, लेकिन है मोबाइल बहुत महंगा महंगा है, तहार काम चल जाई। हेलो, अरे चिरौजी, कहाँ हो? चला आओ, है मलवा तोहरे लगा? हाँ, जितना है पूरा ले आओ तो। ग्राहक आए हैं। ठीक है, आओ। आवत है, आवत है। सढ़ुआइन नहीं देखाती, कब नहीं ताकित है। घास काटे गई। ऐसे घास काटे निकर जाती हैं, ऐसे बहुत दूर दूर चली जाती हैं, 2-2 बीघा। तो वही पड़िया रखे हो कि कुछ दूसर लाए हो? वह पड़िया का हुआ बानी। ई बाढ़त नाहीं, गुठी जाती हो। गूठी ही, जन्मजात गूठी ही। अगर महतरिया गूठी रही तो इहो गूठी ही। कब ये बात भैया? ठीक है, ठीक है। अरे का होला? मोबाइलिया लाइन है यार, तसलो में हम जब में बात ना कन तसलो में लिया चली। देखो, तमाम मेर मोबाइल, यह देखो, यह देखो। कौन ली बप्पा? अब देखो बप्पा का जाना है, कौन लियो? रुक रे, ई कौन स्टेशन से चोरी किहिस रे? हाँ, स्टेशन हो खोई। अच्छा, अच्छा, कौनो लौंडा है रहा हो, पियो पियो पे काम कर रहा हो, नवा है मोबाइलिया। अरे, वो बहुत लब लब कर रहा। ये तो कौनो बूढ़ आदमी का हुए ना? नहीं, एकदम तू मेहरारू लिया रही हो कर। चुप रहो। मेहरारू नाई छोरा जात है। कौनो मेर तो मोबाइल खरीद पावत ही। मिल गया मौका तो मार दिया ना, का कही? मैंने मौका गंवा दिया। ई चोराए चोराए लावत हो तू? चोराए नाई लावत है यार, हाथ के सफाई वो का कहा जात है। ये हाथ के सफाई हो गई। हाँ, ई मनई हमें ठीक नहीं देखात है भाई। बहुत फिट आदमी हमार साथी हुए, वो आज से है। तो कौन लेबे रे दियक? यार ठीक है बप्पा, फिट परत है। ठीक है, लेकिन कुछ महंगा पड़ जाई। नहीं, तनी पीछे उछे वाला ठीक है। हाँ? यह लपलपात है, देखो। लड़का लिए तो कोनो सरियारी की चीज लिए। जैसे एम्मा ई क्वालिटी है कि इनके घती अगर जैसे केहू कल्लू है तो गोरहर हो जाइए एकदम से। ये कौन बात करत हो? साढ़ू भाई, कल्लू पल्लू ना कहो, नहीं लटाई मुँह मूत मार तोहरे हम। अरे यार, छोट हो, छोट घता हो। उदाहरण दिहन तू। मने हम ही मिले ना उदाहरण दिए तू है। तब ऐसे क्यों है ना तो क्या ई ना बिलगात है तू है? ई ना कल्लू हमसे गोरहर है। है, लेकिन अब बगलिया बैठा रहा तो निकर गया मुँह से, तब का करी? मैंने तो कल्लू नजर आई थे। चुप रहो सार, हमार साढ़ू। हम बहुत बुरा हो जाए, हमार नाम बिगाड़ू है जाने। तोरे से चोर चंडल करके जाने के तो हमें हर हर की हन। अरे आगे बात बढ़ाओ भाई, निकर गए मुँह से। कहा के मतलब ई रहा, अब तुम्हें हम समझाई थे, सुनो हमार बात। ये देखो, ये अम्मा ई कहा मतलब रहा कि ऐसे जैसे क्यों काला है, लाल है, तो ऐसे करबो, ऑप्शन पर दबेबो तो एकदम गोरहर दिखाई पड़बो, जैसे। सुन लियो, हमार लड़का पढ़े लिखे है, पढ़त है, होका दियो मोबाइल, वो अपन कैली कुल। वो तो कही बस बात खत्म रहा है। हेलो। दियो बप्पा 1000 मुँह पर मारो, चलो चला जा। अरे 1000 पर कहाँ टिकाई? तो मने साढ़ू तो पैसा दिया रे। अरे यार तो पैसा ना देबो हम ना आइल, ये लावत है भाई, इन्हें तो देख पेरी तू है। अब कुछ कम मोबाइल आवे खरीदे कि खिलौना? वो खिलौना हुए? 28,000 को मोबाइल आवत ही, नवे है, देख लियो। हम्मे ये बताओ भाई, जब हमें पैसवे दिए हुआ तब दुकानी पे जाइत कि हम तोहरे लगाई? तो सस्ता नाई दी था, दुकानी पर 28,000 न लागत। इहो सोचो, मुजरा करी फेमस हो जाई तो पैसा न कमाई। तब ले लियो 1000, लड़का कह दी तो छगड़ा वाला धरे हम, नहीं, तब केतना? नहीं, कम से कम 5 से नीचे ना। 5000 रुपया लिए भैया, 5000 से चौनी ना लेब हम कम। वो तो सबसे 15 लिया जा। तब तू काहे बोलत हो? मने मोबाइलिया हमरा तब कै जने बतवाओ, कै जने बतवाओ? बोलो भैया, तू ही बतवाओ। 5000 लागी। कम नहीं लागी? अब कैसे कम लाग जाई? वो सबसे 15 लिए थे, तो हर 10 कम करवाई दें तो का? और छोड़ दियो कुछ। फोटो वोटो तो चेक कर सकत हो, बहुत बढ़िया। अपने बप्पा का हंसाए के देख लियो, एकदम दतवा जैसे चिदवरे रही हैं। अब हंसो तो देखो। बप्पा हंसो। तू दांत चिदवरो, अब खुद अब हंसो था रे। अरे यार, चश्मा वश्मा गिर जाई भाई, ना हंसो मारो। बप्पा। या तूर दिहिन चश्मा, अब यहू डांट लीत है। सुनो हमार बात। हेलो, पैसा लियो बस, अब बात ना बताओ हम। सुनबो बतिया, हाँ। क्वालिटी और है यार, वो सुन लियो। जैसे बाई चांस इनके दांत चिदुर जाए, हाँ। तो बाद में का सही कह सकत हो। अच्छा। तब इतना क्वालिटी ए है। बिलान दास, दांत हमार हुआ है, चाहे चिदुर जाए, चाहे हम मर जाई, हमरे में तू ना बाझो। अरे बता, बस। क्वालिटियाँ ना बताई, बाद में आओ, पे झों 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 करो तब। क्वालिटी उ जान जाई, बढ़े है। बताओ तो, हम सही कह लियो। हाँ, तो सही कह दिया करो ना, तो दुग्धा दिखाई कहूँ, भेज दियो फेसबुक पर, बेइज्जती हो जाए तब। हाँ, हाँ। लाओ, 5000 दे दियो भैया, निकरो भाई, हमरे सबका और हाथ के सफाई करे जाए। 4500 रुपया है, वह छकड़ी वाला धरे हन, अब कहाँ से 5000 पुरियाई? तब 4500 में कैसे हुई? अरे, आयो जायो तो दे दियो। ए, हेलो, 500 ले लियो बाद में। अरे, मान जाओ मौसी। अरे, वो चिकवा गिना रुपया हुआ, बिल्कुल पोढ़ गिना है भैया, छगड़िया बेचन है। सढ़ुआइन के मुँह सोच के 500 रुपया जान लियो कि नाई लीत है, ना ले लीत। अच्छा, तो तू अगर सढ़ुआइन का इतना मोहात हो तो घुमाई दो पैसा, तब जानी कि बहुत मोहात हो। ना तो सढ़ुआइन है तो उन्हें हम देब, तुम्हें का करे दे दी, तू कहूँ जाके दे देबो, ये चक्कर आए रहे रो रहे का रे? काबिल हो। अरे, 4-4 महीना साड़ी ना लेके दे। घुमाई दो एक दिन, आओ रात के रह जाओ, रुक जाओ। बड़ा रे सार तू, लड़का हो रहे, राक्षस हो रहे, हरामी साले। काहे मारत हो भाई लड़कवा के? जान ले ले, मगर तू हमरे घरे आई गए, बात क्या बात हो? बैठो। दे यार पैसा, ऐसा ना बेचब हम मोबाइल भाई। पकड़ भुवनिया, जब बात होएगा, यक्को बात उल्टा ना हुए पावे, जाना रहे हो। साढ़ू हमरे खरखर आदमी है यार, काहे तू अरे यार, ये हेलो, है यार। उनके आदत है, बैठो हो। बिहावे में यहाँ आए रहे, दूल्हा बना रहे, मारपीट कैली ही ना। देखो बिलांदर, बिहाव शादी की बात ऐसी ना करो, लड़का जवान है हमार। अच्छा चलो ठीक है, नाई करब, लेकिन जौन लड़कवा बतिया किहिस ही, अगर ओप्पा तू सहमत हो, तो इहो पैसा हम वापस कर दी। हम अखिया मा पेल दियब सूजा, मर जाबो, छुट्टी हो जाए बवाल साले, तोहरे नात बात लाड़े जाए व्यवहारी नात बात। आज के बाद हमरे मुहारे चला आयो बिलांदास, तब तू जिंदा ना आए, एक बात जाने रहे। चल सारे चल। चल परपंच नात बात कौन फायदा है रखे? चल बैठा सारे का। हे मौसी, अब फोटो हो जाए तो। अरे, फुट, फुट, अरे बप्पा, रुक जा, अब तो है। अरे, गोड़वा हथवा तूर दिया बो। जब पूरा रुपया ले ली, तब फोटो करके ले, करके फोटो सारे। और तो हम, थोड़ा नहीं साले। जब सर पूरा रुपया ले ली, फोटो कर लेते। ए, छोड़ो यार, झगड़ा करत है। चलो, अच्छा। अरे, जाओ यार, तोहरे सब काम नाटक किया हो भाई, हैं? नोखे मोबाइल नहीं, नहीं। जाओ। तू कितके मौसिया हो? अरे हम ना, हम फोटो खिंचवा बिना नहीं महाराज, भाग सारे नहीं हमरे घर से। यह इतना बाकी रहा, सारे फर्क कर दिया, घाय गया सर। खींच ले चुप्पे से, खींच ना ले तो, खींच ले चुप्पे। बहुत यार खराब आदमी है कुल। पी लियो 70 वाला। अरे यार, 70 वाला मारी था, हियाँ लावा आधा पैसा दियो। जाओ, फिर देखो स्टेशन में बैठो, फोन मिलायो। ये क्या लिया जाए? हाँ, ले जाओ, का तू ही धरो। भैया, सिमा लगवा लाए? हाँ, पप्पा। हाँ, तब बढ़िया भाई, अब देखो यहाँ दे। सब कुछ अब दिखाओ, वीडियो सीडियो सारे। रुका रहा, दिखाई। ये का होत रे? हुआ ना, आ गई तो सिमा लगाउते घरे में। ले बतवा। इहे से मन नाई कहा रहा कि मोबाइल ले लियो, और मेर मेर का मनई बतवइहैं हमसे तुझसे। ले बतवा, देखो के हुए। काव कही? बतवा, बतवा। हेलो। हाँ। कहाँ बोला था भैया? तू के? मनई बोली था और क्या बोली था? मनई बोला था? हाँ। ये मोबाइल कहाँ पायो? मोबाइल लड़का लावा है। कहाँ से लाए? दुकानी से। दुकानी लावा है? हाँ। ये साले चोरी मोबाइल हो। साले फाले न कहो, इज्जतदार मनई है ना। इज्जतदार मनई है, साले चोरी मोबाइल चलाओ तो इज्जतदार हो, इज्जतदार हो। तब मने बेइज्जत तोहे दिखाई थे। हम सिपाही बोली थे, चौहान। गोबरा ले पकड़, पकड़ ते, पकड़, पकड़ सारे, पकड़ मोबाइल, पकड़। सिपाही बोला था, सिपाही से हम ना बतवा। हमार बैठम गोबरे, तू जानो, हम ना जानी थे बात। लियो पकड़ो, पकड़ सारे, हम, मने हम सिपाही जीवन में ना बात किहा हन। हेलो। हेलो। हाँ साहब। हम जोखन सिपाही बोली थे, मोबाइल चोरी तू चुराए हो ना? नहीं, दुकानी पा के लिहन है, 70,000 के। आई तो घरा बताई दे, साले 2 महीना से सर्वलाइन पर लाग है मोबाइल के। तू घरा कैसे जान जाइए रे? मोबाइलिया से। आई तो घरा हम जान जाब, तुम्हें बतावे के जरूरत ना है, हम पहुंची थे तोरे घरे। ठीक है, रखित। हेलो पप्पा, मोबाइल तो। हम मैं मोबाइल देबा साले अब तो। हम मैं देबा, बच गया तब। जा धान बिगाड़ू, अब मरा वो, रहो घरे तू। रुका ही। ना रुका, हम का करे रुके सारे, अब पुलिस आई है, जीवन में ना देखे पुलिस, अब पुलिस देखे, पेशाब उतर आई हमरे। बैठो, बैठो। भाग सारे। ई लड़का सार जान मरवा डारी हमार, का बताई हाल दादा। इतना जीवन में ई काम नाई भय रहा, अब ही लुकाए के बैठी हम, कब तक कब पुलिस आवे कवन पता है। यहाँ बाहर आओ, बाहर आओ। का बा साहेब? मोबाइल लाओ। क्या मोबाइल? मोबाइलिया चोराए रहा सार, केस मोबाइल? अरे। मोबाइल निकाल, मोबाइल निकाल। हम ना जाने, तुम्हार बप्पा जाने। कहाँ है तोर बप्पा? बप्पा तो कहूँ चला, हम जाने थे उनका जगह। कहाँ है? आओ चलो। चल। चल सारे, या कहाँ है? साहेब है या। सारे, मोबाइल चोरी करबे? क्या बतावा रहा है? अरे, अरे, हरामी साले। ऐसे, हाँ? हमें कहाँ पकड़वा दिया रे? रुका रहो थोड़ा एक मिनट। काहे रुका रहो, बताई। हमें कहाँ पकड़वा रे सारे? क्या है सर? हमें लुका रहे तुलसी मैया में, हमें कहाँ पकड़वा रे? सारे, काहे मारत है? ऐसे आप बताए। काहे मारत है रे? मोबाइल कहाँ है? मोबाइल, मोबाइल निकाल। मोबाइल साहब हम ना लिहा, नहीं है, लड़का लिहा है। दे रे मोबाइल दे। ओह नो! सार कहा था मोबाइल मार दे सार, कनपटा से। के कहा रहा रे चोरवा? कहाँ मिला तुका मोबाइल? सुनो साहब। हाँ। ये लड़का पढ़े जा रहा। हाँ, बताओ। स्कूले में। ये जो का अटका रहा हमरे, हाँ, कि मोबाइल जब तक ना लेके देबो, जब तक हम पढ़े ना जाबे। करा रील बनाई, मुजरा क्या निकाल कहा रहा करबे? सार, तब मुजरा करबो तो चोरी के मोबाइल, चोरी के मोबाइल लेबो? सुनो बतिया हमारा, हाँ, बताओ। बतिया। हेके मौसिया हैं। हुआ, हुआ। कहाँ? दिन बैठे पुरवा। हाँ। मौसिया घरे गए न करे। हाँ। यहू के लइकन सारे का साथे। हाँ। और नहीं दीन, हाँ भैया। वो नहीं दीन रहा? हाँ। चल तो हमरे साथे उनके लगे। चलो। चल। चल सारे चल। हम मार डारा तू कहाँ? सारे का मार डारा, तू मरबो का? हम नाबालिग हन, हम कहाँ जाबे जेल? वो कहाँ जाई? हाँ, तुम नाबालिग हो तो हम फोन ना लियो, तो का करे लियो? हाँ, तुम्हें नहीं पता है? वो का पता है? वो का कहा, कौन कूद जाए तो कूद जाए। इन्हीं कहिन रहा। चल सारे। इज्जतदार मनई गोबरा तू बेइज्जत करा दे, तोहरे घर पूत ना पैदा हो, मर जाए, या तेरे चौके मर जाए तू साले। सर। बैठ गाड़ी। बैठ। बैठ गाड़ी, बैठ। अरे तो चले तो बप्पा। बैठ। ये वो है। ये है। जय राम छोड़ू भाई। जय राम, कौने बात के? अरे हथवा कौने बात के? मने तू रिश्ता भुलाइ गयो तनके घरी में भाई। ये नहीं हुआ? हम ये हमार साढ़ू। कहो फिर चोराए ओराए कुछ हो? चोराए अरे हम तो चोर चंडाल दिखाई थे। अब की हम ना भैया छोड़वाए पाए, तब की मोटरसाइकिल चोराए रहो तो छोड़वाए दिहन। अब हम ना छोड़वाए पाए। आखिर ते दारू शराब तो ना यही दुनिया पी ली है, मने कब हम मोटरसाइकिल चोराए, कब तो हमें छोड़ाए? बगलिया अखिल कटवा में जब चोराए रहा, आए रहा, तब छोड़ाए लाए रहा, 5000 हम भरे ना अपने जेबे से, अब से हम भैया ना जाए पाइब साहेब, जौन कुछ करिन हुए लई जावे। लई नहीं, तुहैं लई जाए का है। हम? हाँ, कहनी चोरी मोबाइल दीनी हमें। ई नहीं देनी साहब, हमरे पास जहाँ कहो जहाँ कसम खाए ली। अरे मोबाइल नहीं देनी। सुनबो बतिया हमार। अब एक मिलाव रहा चोर घत, ऐसे दाढ़ी रखाए रहा हल्का और बड़ा बड़ा बार रखाए रहा। देखो बात काटत है, चोर ही मेहरुआ थे सारी। सुनही नहीं देबो हमार बतिया। कहे दियो, ये तब की मोटरसाइकिल चोराइन। तब छोड़वाए दिहन। छगड़ी बगली रहा काट के खाई गई, इनके घरे बगली। कोढ़िया जाबे बिलान दसो तो एकर देर नहीं लगे, उंगली उंगली तो चढ़ाई जाई ऐसे ऐसे। कहे देबो? हाँ, झूठ बोलबे तो। जब चोरी में बाझत है, हमरे घरे दौड़ के आ जाते, ये इनके एक ठो लड़का रहा हुई। महा फराडी है सारे मौजम हुआ। नेवता छोड़ देने सारे इनके, बेइज्जत करवाए दीन। अब फिर हमरे घरे आए फाट परे। हम मोबाइल वो तो कहा था तो हमरे ऐसे देखो, कपड़ा लत्ता लागत है चोर है। ये तो सारे वैसे चोर देखा था जंगली का। तब? मने जब भगवान सकल ऐसे बनाए दीन अड़कम सड़कम, तब जंगली तो दिखाई थे, जंगल में हम रही थे। मेरे पटीदार हैं चार छठू, हम जंगल में रही थे। यही मेरे का टाइट होत है। साहेब, वो पे थनोब ले जे तब पता चली। नाहीं तो तू हमें थनोब का ले जे, तू मोबाइल दियो, तू है ले जे, है ना? हमें कहाँ ले जे? केकरे हाथे मोबाइल मिला? मोबाइल तो यही हाथे मिला साहब। हमरे हाथे में लड़का कौनो प्रूफ है? सार लड़का हो कि हम तो दिहन है? तो लिहा नहीं रहा लड़का हो तो, हाँ? है कौनो प्रूफ? वीडियो सीडियो बनाए रहे हो? वीडियो सीडियो बना रहे हैं? आखिर ही बताओ, थनवा पर प्रूफ हो तो देखा जात है। हाँ। तब जब तू हमार साढ़ू है साहब यहाँ, तब कौन जरूरी है प्रूफ? अच्छा, ऐसा इलाका भर साढ़ू कह के आवे, बस कहाँ तू ही चोराई चोराई दिया। साढ़ू ठेका लिया हम, केकरे हाथ मोबाइल रहा रे? लड़का के हाथ में। तो सार केकर लड़का रहा? तो सढ़ुआइन का बुलाओ बताई। सढ़ुआइन कहीं घास काटा है। रोज घसेरवा काटा थी। हाँ, वो घसेरवा काटा थी। उन्हें के जाई है रे, पता नहीं कहाँ हुए। लड़का केकर रहा रे? तब तू कह दियो ना कि हम देना छुट्टी पाई जे, हम चला जाई घरे। अच्छा, हम कह दी और हम उठाए ले जा, हम देबे नहीं केहन है, तो हम झूठे कैसे कह दी? ये तोहे लागत है सकल इसकी चोरी करी? अब साहब सुन लियो बात, ये हम्मे दिहिन हा मोबाइल, इनके लगे तोहे पहुँचाए जाए ना, हम जाई थे अपने कहाँ जात हो? घर और कहाँ? सार मोबाइलिया तोहरे लड़कवा के हथवा मिला तो तू जाबो, ये जइहैं। है बहुत कानून सिखावत है ये। बहुत अच्छा, चलो, मान लियो हमारे लड़को के हाथे मिला मोबाइलिया, हाँ। तो मोबाइलिया तोहार तो रहा नहीं। हमार नाहीं रहा। केके मोबाइल? सार तू। इनके नाहीं रहे, साहेब हुए तो इनके नाहीं रहा तब। हाँ? सार तू। बोलिहैं ना वो। मोबाइल चाहे जेकर चोरा केके मोबाइल है, बताओ। जेकर रहा तौन पैसा नाहीं लगाए रहा। जाओ बे थनवा पे आई, का भय रहा मोबाइल, मर्डर उर्डर के तो मामला? मर्डर का केस रहा। अच्छा, तो बे इहे वही कुल वाहरिन पार्टिया वाले। चलत हैं सारे, नहीं सब तैका लागे बिलानदास, कसम खाई ली तैका लागे सारी बात। हमें का लागे? ए, मार सार तमाचा पे मुँह मारबो। अगर तू मोहारे प चला आयो तो तोहरे मुँह मुँह मारब लेटाई का है। हम ना आइब। हाँ। चोर उचक्का घरे हम अइबे न करब। साड़ू छुड़वाई ना हमरे। हाँ, हाँ, ना अइबे, जाओ। मारे सार गत करा डारे हमार। चल ऐसे चल भाई। जाओ, हम जाई थे काम करे, आपन ले जाओ साहेब, सारे के। नहीं, मार दे तमाचा पे मुँह मारबो। चोर सारे आए हमरे मोहारे पे यहाँ बेइज्जती करावत है। फिर सार चोर कहे, चोर कहे कहती ना। देखो साहब, मारत है। चोर तो है कि हम हैं। चलो। ये दतिया देख लियो। ले चली थे मैंने सार का बर्फ पर लेटा के कूटी था। चार लाठी हमरे तरफ से मारो सारे के। आवे दे छूट के तो बताई तू। अइबो अब कहाँ, मर्डर के केस है, वहीं रह जाबो अब। तो सार के जमानत ना होए दे। हाँ। ये एक लड़का है, ओका उठा लेगा, मुँह में मुँह मारे, उनहु के साथ। उनहु काट दिया जाए, हाँ। घरा छुट्टी पाई जाबे। जाओ। हम्मे फंसइहैं सारी आए।